बनवारी भइया, ये बनवारी भइया, अरे कहाँ है हो बनवारी भइया? के होय भइया, जिनको बप्पा के नौवा लइके गोहरावत है? अरे नंदोई लोग, तोहरे लोग है? हाँ भौजी, हमरे ही लोग होई। आवा नंदोई जी, चला अंदरवा चला आवा। चला आवा अंदरवा बैठा, काहे यहाँ खड़ा है नंदोई जी? ए भौजी, हमरे सब यहाँ मेहमानदारी करे ना आए है। ई बतावा, हमार मेहररुआ आए बा कि ना आए है? हाँ भौजी, बतावा, हमरो मेहररुआ आए हैं कि ना आए हैं? हाँ नंदोई जी, दोनों जने के मेहरारू आए हैं नहीं आए। कौन मेर के तोहरे सबन रखत है अपने मेहरारू का? तनी कस के बांध बांध के रखा करा, जब देखा तब भागे आवत ही। का कस के बांध के रखी? तोहरे सब जब पहिले ना बांध के रख पाए, तब हमरे सब का बांध के रख पाइब? जब देखा तब भाग भाग चली अइहैं, हर पूरा गाँव मोहल्ला में हेरिया पड़ी बा कि कहाँ गईन। का करी नंदोई जी, हमरे लोग के चलबे ना करत, नहीं जौने हाथे गोड़े आए रहे ना, वही हाथे गोड़े हमरे लोग भगावत रहे, लेकिन जौन तोहरे बूढ़ा हईन, बूढ़ा, उन्हीं रोक लिहिन है। उन्हीं बूढ़े तो बिगाड़े हैं। अच्छा, ई बताओ भौजी, के दिन भर में चार दाईं फोन लगावत है, पल पल खबर लिए थिन वो तोहर बूढ़ा। अगर पूरी कहानी बतावे लागब ना, अब सबेर से संझा होइ जाई, तो जौन है उनके लोग का बुलावा, नहीं तब मार मार के कचूमर निकारब। ठीक बा नंदोई जी, बुलावत हई। हमरे सबन के भगाए तो ना भागेन, कौन जाना तोहरे सबके संघरिया चलिए जाए। ये चंपा चमेली बहिनी, चंपा चमेली बहिनी, ये देखा दोनों जनी के भतार लोग आए हैं, आवा जल्दी। आए तोहरे लोग। हे भौजी, तनी हटा तो अगवा से, हटा तो, बताई दे तनी हमरे ही लोग होई। हाँ, हाँ, नंदोई जी, हम आगे से हट जात हई। ले मिल ले जा तोहरे लोग गले अपने अपने मेहरारू से, बताई दिया जा कि तोहरे ही लोग हया। हाँ बड़की भौजी, हट जा, हट जा तो अच्छे से अब मिल लिए अब गले हमरे सबन, तू हटा तो अगवा से। ई बताओ तो केसे, केसे पूछ के निकरे है घरा में से, बताओ, केसे पूछ के निकरे है, हाँ? दे कोढ़कटवा, छोड़ दे हमार जुड़वा, छोड़ दे। अरे देवर जी तो मारत हईन चमेलिया का, कहीं हमहू ना मार खाई जाई। अरे दीदी दिए, दिया तो मारत बा मोका कोढ़कटवा, बचा तनी, मोर जुड़वा पकड़े बा। अरे ये का बताइहैं, एनहू कूची जात हिन, अब्बे रहि जा। ये कोढ़कटवा, भट्ठेदार कोटवा। बड़ा नीक नीक हऊ ना तोहरे दूनो जनी, यही नाते तोहरे दूनो जनी के अच्छे से खातिरदारी हुअत बाय। अरे तुमका भगवती माई लई जाए कोढ़कटवा, छोड़, छोड़, छोड़ हमार बड़वा, छोड़। छोड़ दहिजरा पुतवा, छोड़। तू हमका दहिजरा पूत गरियइबू, तू हमरे बाप का गरियइबू, रहि जा, अब तू और पइबू। एक दाईं ना हजार दाईं गरियाई, दहिजरा पुतवा, दहिजरा पुतवा, दहिजरा पुतवा रे। अम्मा रे, देख तो रही है दम दे आई कि हमरन का मारत है, गरियावत है, कोढ़कटवा है। अम्मा रे, जल्दी निकल। ललका जिज्जी, जौन हम अपने अँखिया से देखत हई, उहे तुहू देखत हई? हाँ, हाँ, दखिनाही, उहे हमहू देखत हई, जौन ते देखत हई। लेकिन यकीन ना होत बा कि इन्हन मार खात हईन। यकीन करो, यकीन करो ललका जिज्जी। हमें बहुत अच्छा लागत बा, दोनों मार खात हईन, बहुत मजा आया, बहुत नीक लागत बा, इन्हन चोहकटनिया मार खात हईन। हाय राम, दोनों चंपा चमेली जिज्जी बहुत मार खात हईन। का करी, लेकिन इनके लोग के कर्मो यही लायक के रहत है कि लात जूता मार खाए। अब का करी, कुछ हम कहू तो ना सकते। बड़की जिज्जी, ई नंदोई लोग कब आइन हैं? दादा, देर ना भवेन, 5 मिनट भय आए। दादा, ये उता बैंड बाजा बजावे लागिन। हाँ रे ललकी, अउते के साथ भतार काटिन के बैंड बाजा बजावे लागिन नंदोई लोग। अम्मा, ये अम्मा, और जल्दी, कहाँ रहि गए? मार मार के दोनों मिला कचुम्बड़वा निकाल लेत हईन। अम्मा का बुलावा चाहे अपने अम्मा के अम्मा का बुलावा, आज बिना मार खाए छुट्टी ना बा तोहरे सबका। अरे करीबन भट्ठा गड़वे, जरठवे, ए भिखरीवे, तोहन का कैसे हिम्मत बा कि हमरे बिटी मन का मारे के, बताओ, हाँ? ए बुढ़नचौ, तू जहाँ खड़ी हो ना, तहाँ खड़ी रही, हमरन के घरेलू मामला होए, तुहार बोले के जरूरत ना है ये हमें। अच्छा दहिजरू पुतऊ लोग, मछाड़े लोग, तोहरे लोग हमरे बिटी मन का मारा, हम ऐसे खड़े के तमाशा देखी, हैं? तोहरे लोग ये चाहत है? पूरे गांव मोहल्ला में हल्ला बा कि जौन है दोनों पतोहिए भाग गइन, मारे हिन पूरा एकदम गांव भरे में हमरे सबन का नाक कटाए के धई दिए। तुहे कुछ पता बा कि ना बुढ़नचौ? अरे हे मुछड़वा, तोहरे मौत में खिया पर है। तनी जबनिया संभार के बोल, हमार बिटिया नैहरे आइन, कौनो लड़का लेले ना भागा हईन। तनी जबनिया संभार के बोले, हमसे बताई दिया था। हे बुढ़नचौ, जब से तोहार बिटिया गए हैं ना, तब से हमरे घर में कच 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 झगड़ा लड़ाई हुअत बा, नाहीं तो हमरे घर में रहत रहा एकदम शांति। अच्छा, तोहरे लोग के बारे में हमें कहाँ कुछ पता बा? तोहरे लोग इतना इज्जतदार है, इतना शांति से घर में रहत रहा है, ये तोहरे लोग का इज्जत है, हमरे बिटी मन का आइके हमरे घर ही मारत है। के कहत है बुढ़नचौ हमरे लोग पियत खाइत है, आय? अरे, ई का देखा बा, पी खाई के हमरे बिटियन का मारबा, पानी में के गु तराता ना है, उबरात है जरूर, जाने। अरे अम्मा, हमरन का बचाई ले, बचाई ले अम्मा, ना तो बहन मार मार के हमरन का कचुम्मन निकाल दिए हैं। देखत है कैसे तिहा ताकत है, देखत है कैसे मजा मिला बा। अरे नहीं बुलाइन है कि आवे मारे जाए, कूची जाए इन्हें। अरे इन्हें फोनवा कइके बुलाइन है, मारे जाए, कूची जाए, ये चाहत ही इन्हें। अरे अच्छा है कटनी है, कम से कम जौन है, इतना मार जात है, कूद जात है, तब तो कम से कम इतना झूठवा मत न बोलत जा। तनी भगवान से डरत जा, ना कि एकड़ बजा के मारे हमरे बिटियन का। ये बुढ़न जाओ, हमरे सबसे केहू ना कहिस है, हमरे सब अंदाज से लगाए कि जौन है चुगली करे हैं, चुगलखोरनिया आए होइहैं, तब हमरे सबन आए हैं। ये मोटका घुघटारो, मने मुँह बाय बाय सब देखत है, अब हमरे बिटिया मार खात है, डंडा ले ले इनका कोढ़कटवन का मार ना पावत है। अरे कौन गलती बा नंदोई लोग के? कौन गलती बा कि इनके सबका मारी? अगर गलती होता ना इनके सबन के, तो इनहू सबन मारा जाते, लेकिन इनके सबन का कौनो गलती ना बा। गलती ना बा मोटकनो कहत हो भैंसियो, मने हमरे दरवाजे पे आए के हमरे बिटियन का मारत हैं, तो इनके गलती है ना बा। अरे इनके सबका करम ऐसे बाय, अगर करम ऐसे ना होत का करे मर्दे से मार खातिन, मार खाए, हमरे सब ना बचाई। बहुत अच्छा किहू भौजी, भौजी लोगन तोहरे सबन अगर ऐसे जवाब देना तब इनके सबके अकिल ठिकाने आई। ते तो कायदे से छोड़ दे जा हमरे बिटी मन का पियक्कड़ऊ लोग, ना तब गाँव गड़ेवन के मने मन का बुलाए के ना गड़े में डंडा पेलवाई दिए बाय। हे बुढ़न चा, तुहाँ जेका बुलावे के होए ना, तेका बुलाए ले, हमरे सबन केहू से डेराते ना है। ए भैया, हमरे सबके पास ज्यादा टाइम ना बा, जैसे इनके सबन आए हैं ना, वैसे घिर्रावत के लइके चला, ताकि इनके सबन के यहाँ आवे के ना कहियो मन में सोचे तो पहले में रोमा ठर्राई जाए। त सही कहत है भैया, इनके सबन का कुछ ना कहा जात रहा ना, यही नाते ढेर आसमाने पे मूतत रहिन, मूड़े बैठ के मूतत रहिन। इनके सबका घिर्रावत लेके चला, तब इनके सबका अकिल ठिकाने आई। इनके लोग वही के मनेवा हइन। गउँवा गड़ीवा के मनेवा, एका मनेवा का सोचत होइहैं, खियाए पियाए ना पावत होइहैं, तबे भाग भाग आवत हइन। हाँ भैया, जा लइके अपने अपने घरे, जौन करे के होई तौन करा, केहू बोली बोली ना। हाँ भौजी, सही कहू, अब हमरे सबन का इनके सबन का सुधारे के बाटे। ले जा भैया, केहू बोली ना, केहू बीच में पड़ी ना, जैसे मन कहे तैसे सुधारो, खाली ऐसे लइके जाओ बस। अरे अम्मा, मार दिहिस पेटवा में, बचाए ले रे अम्मा। हाँ, हाँ, अबे बचाए ले हैं अम्मा। अम्मा हमेशा काने ना आई हैं, भतार काटो लोग नहीं आया पड़े रहा था। चला अब घरे, अब घरे चला तोहरे सबन। अब तोहरे सबका अकिल ठिकाने आई, घिर्रावत के लइके चलब, लीद पोटा निकली ना, तब तोहरे सबन के समझ में आई। हमरे लोग अबहिन अपने असली रूप में ना देखे रहे हमरे सबन का। अब देखत जा, तोहरे लोग बहुत बौराए गे रहे ना, सोचत रहे सीध कायदे सुधर जा, सुधर जा, सुधर जा, लेकिन नाही ना तोहरे लोग सुधरे वाला है, ना तोहरे माई सुधारे वाली है। अब तोहरे सबके समझ में आई, चला जा तोहरे लोग घरे, तब बताई।